यहाँ बताओ, एकर कितना रहल पता नहीं। का, का? उ तोहार बाबू पैसा मांगे रहे। पैसा मांगे रहे? हाँ। दे रहन का? देहे ना रहे न, कहन कि हमें दे दे, बाद में दे दे। कुछ न करब, कुछ ना करे के मन करत हो। सुतल ही ऐसे। हे, मेहरारू। हाँ। कैसे बतियावत हो? तोसे का मतलब? का भल? कैसन मतलब ना, कैसन सूता हो, खाना न बनी? कुछ न करब। अरे बाबू, काहे के? कुछ न करब। उठा पहले, खाना ना बना, भूख लगे, काम में जाए, तो पता हो? जाके लोढ़ा डाल ला। आय? लोढ़ा डाली? का अंड संड बोलत हई? भूत लगल है तो ओझा के बोलाई। काम करे जानी, कमाई के लिए तब तो पैसा देब। अरे जा, फुटी कौड़ी है ना, 1 रुपया वाला में पैसा देवे। अरे यार, उठबी तब ना, पहले उठ। भाग भिंगमा, भाग। हे कर देखा हो, कैसे बोलत हो? उठ पहले जल्दी से। ज्यादा लगबा ना, ते चार मुंगरा दे, तुरंते छनछनाते। कैसे ते बतियावत है? जय जैसे बतिये तोसे मतलब। मोबाइल दिखाओ ता। न देखा, मोबाइल छू देला, हाथ तोड़ लेब। एकर मतलब तै केहू के पटाए है? हाँ, पटाए, और कुछ? पहले मैं मोबाइल दे दी, के हो? ना देब, तोर बाप कमा के मोबाइल देले हो? अरे बप्पा रे बप्पा, एकर देखा हो स्टाइल। अबे तक इधर नौटंकी करे हुए। भाग, भाग। उठ ना सकत है, उठ। ना उठा, हमार गोड़ दबाओ। तोर गोड़ दबाई? मारा बहुत चढ़ल लात, फेंकाई मोहरिया। समझो? मारब ना, लाते से मार देबा। पहले उठ, पहले। खून मत फेंका, उठ। ना उठ, भाग यहाँ से। उठ रे, उठ। भाग नहीं बोलो, भाग। देख, नौटंकी मत कर, ठीक है? हमें जैसे उधार मांगी पैसा 10,000 रुपया। हम का करी? भाग निकम्मा यहाँ से, दलिद्दर। कैसन निकम्मा रे? छछुन्नर एकदम है। छछुन्नर है? हाँ। छछुन्नर तो पोंछ निकला रहत है। हमरे पोंछा। तोरे कवन पोछिस कम है? कहाँ पोछिया हमरे हो? का जनी तोरे पोछिया कहाँ भाग गयो यहाँ से? पहले उठ, भीख मंगा हुआ यहाँ से। भीख मंगा? कैसे भीख मंगा रे? भाग यहाँ से। भीख मंगा का तू मैं? हमरे लगे से उठ के चला, अपन इज्जत पानी चाहत हो तो। इज्जत पानी का? उठ, शादी के लिए नौटंकी करबी? कैसन शादी? हमार शादी तोसे भइले ना हो। अरे राम राम, मड़ैया में जब सदिया करे रहे, याद ना हो का? कैसन बियाह? जब घूमत रही, सात फेरा लेती हाली हाली। हम शादी उदी ना करे। अच्छा। सुनत उठ, है? हमें खाना ना दे दे, हम जा, किसे बतियावत ही तैं? कैसे बतियाई तोसे मतलब? आ जौने दिन जान जब के बतियावत हऊ ना, एक रोवा टेढ़ा के ज्यादा एकदम चुप रहे, बोले मत दोबारा, नहीं धई के बबरी धई घींच लेब। तो तोर तो खुद ही झोटवा टेढ़ में रहते, का बोलत है झोटा टेढ़ के बीमार? पहले मुंडवा अपन देख। अच्छा, मुंडवा हो ये बताओ। और का? ऐसा ना, अच्छा, भाग, भाग, भाग। करो इज्जत ना करे हमार। कौनो इज्जत तो नानी भौरा, जब पैसा न कमाते तोर इज्जत कवन? अच्छा, जे पैसा कमाले ओकर इज्जत होला, ओकर हाँ? इज्जत होला, ओकर पूजा होला। पूजा होला। चल हमार पूजा कर पहले ताई। तोर पूजा करबे न करब। अच्छा, ना तै हमार पूजा कर। ऐसा ना, हम जाते जाते पैसा मांगे, ठीक है? हम पैसा मांगे तो तुम्हें दे दे, तब तुम्हें बताई। पैसा? हम जाते पैसा मांगे जैसे ना, अब लेके आवत है। कितना? कितना लेबू तू, हैं? कितना पैसा लेबू बताओ? पैसवा कितना मांगे जाता है पहले ही? 10,000 रुपये मांग के आवत हमने। के के देबा? आची, पता, पैसा के नाम सुने खड़ी हो गई उनका जैसे, आय? पैसा कहे ना पूजा होला, जे पैसा कमाए ओकर पूजा होला। ऐसा हो ना कि हम जाते दे पैसा मांगे उधार लेके आई, तो जवन चीज चाहे त कुल ले ले। अरे बाप रे बाप, ते भाग जो, भाग जो। उहे जवन दुख हटावा, उहे दुख फिन कपारे आई। कौन दुख? अरे हम अब 4 दिन बाद अइहे दुआरे मांगे, कहे, "कहाँ हऊ? तोहार मैं नहीं है पैसा ले, भाग, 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 ये सब।" नहीं, एकदम हमसे बोले मत। हाँ, नहीं, वो गोजी रखल, हम लिए चार छह गोजी मारब। हम घर ना बताई ना। अरे हमें मालूम है, वो आ जाइए घर पूछत पूछत। ई बता, आ तई का धोती पहने, तई का पहने आई? तोरे बाबू कुर्ता पहने। अरे बप्पा रे बप्पा, हमरे बाबू कुर्तवा पहन ले हुए। अगर हमार बाबू पूछिए तो का लिया के देब हमरे? कहते बाबू हम पहन ले ली। अरे तो हमार बाबू तो हमें काट के फेंक देइहैं, समझू? तोके काट के हमें तोसे फर्क एकदम ना हो, एकदम। अरे राम राम, एकर मतलब हमर रहे न रहे, तुम्हें कोनो फर्क हो ना है। और तई मोले देखी कैसे बतियावत है। मोले तार बाबू कमाए के हमें दे रहे हैं। अच्छा, मतलब हम ना दे रहे ना? ना। ठीक है, समझा, पैसा लेबे, जब पैसा लेके आई, तब जीभ लेके से हमें दे दे, हमें दे दे, तब तो हम बताई, समझू? जीभ लेके अरे नहीं, भैया, भाग जा हमरे लगे से। पप्पा। हम जाते, ठीक है? कारण पैसा देखावे। जो, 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 आए मत घरे यहाँ। हेलो, हाँ, निभौरा भाग गल, पैसा आने गल ह। अरे उहे जौन बनरा आल हल, अरे उहे बनरा। हाँ, कहा मोबाइलिया तनी चेक करा कि एकर फोन चालू ह। गयल बनरा। नहीं देखेस ना, देखी कैसे? हम मोबाइल देबे ना करे। हम काटे तू? उ ना तोहार अदमिया आ गया रहा ना? नहीं। नहीं, तोहार अदमिया तो बोलत रहा, पगले पगला करे रहू। पागल है का एकदम? ला भाई, तू ही बतियावत रहू ना, का तुम्हारा आदमी आ गया हो? तू गैल, गैल उ। कहाँ गैल? गैल पता ना, हमें ना मालूम। का जाती पैसा कर्जा आने। कैसन कर्जा? समझे ना है। का तो है देवे बिना, हमके में ना चाहिए कर्जा पैसा। अच्छा, तो उ गैल बता, हम आई तब? का करे? अरे यार, तू ना एक बार मिल लेवल जात। जरूरत ना है। काहे की? वैसे के। यह देखा नौटंकी करत हो, इतना दिन बाद गैल है रहा घरे, तू ना आए पात रे। नहीं, नहीं, चला रहे दा, हमें ई कुल जरूरत ना बाटे। हम जाती अब काम धंधा में, भैंसी गोरू काम करे के बाटे। तई वीडियो रखा कॉलिंग फोन करा। रखा। तई वीडियो कॉलिंग हम वीडियो कॉलिंग ना, हमरे मोबाइल में रिचार्ज ना, रिचार्ज के दा। रिचार्ज कर दी? हाँ। कितना लग रही? 800 वाला। अरे, चला, अच्छा, हम करा के बाद फोन करती, ठीक है? ठीक बा, ठीक बा। बतावा, अब इहाँ के के पैसा देई? पेड़े के देई? ए अनुज, ए बच्ची, सुन, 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 तै सुन। यहाँ बताओ, एकर कितना रहल, पता नहीं। का, का? उ तोहार बाबू पैसा मांगे रहे। पैसा मांगे रहे? हाँ। दे रहन का? देहे ना रहेन, कहेन कि हमें दे दे, बाद में दे दे। कितना कहेन ना? 30,000। कहाँ बाटन हो? बहुत गहन घास करे। घास करे चलिए ना, हमें बोला घास करे चलिए। बतावा, ये कुल हो ना, कहिए कि ना दे। हम आइए कहा तन घास करे, क्या देखी? हम्मा दे दे, दे दिम ना। तो दे दे? हाँ, दे दे। तो दे, तू धै ले बता। बुढ़ऊ चालाक लगत है। अरे नहीं, नहीं, ना धर, दे देबे ना, दे दे। नहीं, नहीं, चला, हम देब अपने हाथे। हाँ, देब। चला, चला, वहीं घास करते हैं, चला, दिखाई, चला। चला। चला।